ए सरऊ, खोला, खोला, पहिले खोला, खाई पी जाए। एक तोहार मेहरारू लेके आई है, सरऊ। ले लियो बाबू, ले लियो। ले लियो बा, खोल सारे। अरे बाबू। अरे सरवा, ई का देहन रे? अरे बाप रे बाप। तोरे वजह से घबराई गए। ये माई, मुँह धो ले, चाय पी ले। ये सरवा, बड़ी ठंडी पड़ता। अरे बाप रे, अरे माई रे माई। अरे सूरज भगवान दुहाई हो भगवान, अरे भगवान निकला तब भगवान, अरे माई रे। का बताई, बूढ़ पुरनिया के ठंडी में बड़ी दिक्कत है। अरे पतोहिया, चाय लिया, ये चाय। ये माई रे माई, मुँह धोए है। ये बाप रे, ये माई रे माई रे माई, अरे माई। अरे एक दिन जाई के पड़े कचहरिया, एक दिन जाई के पड़े कचहरिया, ओढ़ि के ललकी चदरिया ना। एक दिन जाई के पड़े कचहरिया, ओढ़ि के ललकी चदरिया ना। बाबू, 5 रुपये दे दे। अरे कुरुम चोदई है का? बैठ, बैठ पहिले। करिए सारे, का करबे पैसवा? पतंग ले, पतंग। अरे सरऊ, ठंडी इतना पड़त है, पतंग उड़इबे? हाँ, खिचड़ी वाली बैठे हैं। अरे सारे कुरुम चोर सारे, कबहू पेनी पैसा मांगे हमसे? नहीं। अरे तो पतंग पैसा लेबे? अरे सारे, घोर कलयुग आइ बा, जो अपने मम्मी से ले ले। जाओ। अरे सारे पतंगी पैसा, अरे सारे का तुहन बताई, सारे मोबाइल देख देख बउरान है सब जने। उजरा कई लोगन नहीं घोड़ा सारे। ये अच्छा पैसा ले सारे, नहीं ते एकदम उड़वा ले हैं सारे। ले अच्छा 5 रुपये ने। हाँ। जो आराम से उड़ाए पतंग, कौनो काटे होते मत, हाँ। और दौड़े मत पीछे पतंग, जो, हाँ। जो अच्छा ठीक है, जो। अरे चाहिए लिया रे, अरे ससुरी कवा, क्या बताई। अरे माई रे माई, चाहिए ना लइके भी का रे पतोहिया, ये बाप रे, इन्हन अत्याचार कर दे हैं। बंद दी गाड़े नहीं थे। अरे दिन भर खाली माई रे चिल्लात रहत है, हगा खानू नहीं थे। कौनो काम ना धंधा, मर गया था तब बुढ़ाऊ। अरे तू मर जा, तू कहो तुहू मर जा, हम काहे मर जाई? हमारा ही खात है, हमारा ही देन है, दुनू जने खात है, मेहर भतार। अरे बाप रे, आवै दे, आवै तोहरे ओनहु बतावत है नदिगाड़ू के। अरे एकदम दिमाग खराब कर दे, अनघोड़ा सारे शादी कर दे, तो दिनौ रात घर में घुसा रहत है। अरे मोरी माई रे, बड़ी प्रॉब्लम होइ गवा, क्या बताई भगवान। अरे घोर कलयुग आई बाटे सरवा। अरे समधिन के बहिनी बहुते के कई गई गो यार, तनी सुनिला। ओ तनी सुनिला रे भैया बहिनी हो तनी। अरे सारे साइकिल कैसे कर रहा था? समधिन के बहिनी बहुते दादा, पाए लागी। अरे पाए लागी बचवा, पाए लागी। अरे बचवा, कहाँ से आवत है तू सब? फलानेपुर से। अच्छा, अच्छा। खिचड़ी लेके। अरे, ए गबरा, सारे तोर घर से ससुरारी से आई है, सरऊ, पानी वानी लियावा, अंदर से निकला। चला भाई, बैठा बचवा, बैठा। और बतावा, हमार और ठीक समधिन बा। उमधिन कैसे हैं? सब ठीक है, सब। अरे, उनका बहनिया गोरकी कैसे है? अरे यार बुढ़ऊ, अब तो बुढ़ाई गया, सुधर गया। अरे बचवा, ठंडी लागत, पूछे ठंडी में कैसे बाई? ठीक है, तू ठंडी में बचाए के रहबा करे। अरे ठंडी हमरे लागे राजू, ठंडी अबे हमरे न लागे अबे। अबे सुना पहले। हाँ। ठंडी का कहा था? का कहा था? ठंडी कहा था, लड़कन के लगे न जाब। हाँ। सेनकन मोर भाई। अच्छा। बुढ़वन के धाई धाई तोड़ा। हाँ। कितना बढ़िया रजाई। अरे तुहू सब कुरुम चोदा ही है ओकरे मती। आयो रे माँ। जानत रहे यही कुल बोलबा अंडा बंडा आई के। अरे बाप रे, सारे न कुरुम चोदे घोड़ा के सहारा आई है। पानी लियाओ रे सारन पिया छोड़। हाँ, बस ये इज्जत है। अरे का लियाई बचवा बताओ। बस यही बोल है। खिचड़ी उचड़ी लेके आई है का? हाँ। अरे का जरूरत रही यार ठंडी में निपोर चरखी खिचड़ी ना जरूरत रही। अरे राजू खरीदे, अरे रुक यार, कहाँ जात जात है लेके यार? अरे यार, बैठ, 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 ना जरूरत है, जात है। अरे यार, गुस्सा जात इतना दूर आई है, फिर लेके चला जावा, वही बतिया पड़े कि नहीं आए? तो तू ही कहा था जरूरत ना हो। चला अच्छा, पानी वानी लेके आवे। जा रे, क्या रे पनिया रे, सारे में बहुत हरामी होइ गवा हमार बेटउआ। जब से तोहार बहिनिया आई गो, सरवा दिनौ रतिया घुसा रहत वहीं। अरे बचवा, का बताई, बुढ़ाई नियर क होइ के बात है। अरवा नहीं ते। चला ठीक है, अच्छा। अरे बैठा है, चला, अच्छा, ठीक है, बैठा रहा भाई, पानी लेके अइबे करे। ठीक। कैसन लड़किया है यार साहब? अरे आवत होए, आवत होए, बचवा रुका रहा। अरे आई देखो। बाऊ ले। अरे का हो? सरऊ, पानी पीबे? हाँ, पीबे करब, काहे ना पीबे? पानियो पीबे? हाँ, तब। घरे से पानी उनी ना पी के आए रहा का? ये मत बोल। अरे जो भैया लइके आवे यार, सारे तई पानी लेके आई बाऊ? हाँ, पानी लइके आ। अरे माई रे, सरवा बहुत बड़ा कुलुम चोर है ई सार। कैसे बेटा आता है? अरे चुप रहा, हाथ मारा वहाँ चप्पल निकाल के। वहाँ हम सुन ले, ओकर मेहरारू मरबो तो करी। पागल लागत है। पहले ना देखे रहा का, आज देखत है? अरे रख कई पानी है। पियाई पनिये बाऊ। अरे पीबे? का करे परेशान होत है राजू, पानी फानी लेके आवत है। देख ले बाऊ, कहत रहे तब एन्ने पानी न पी सारे। पर ठंडी में जितना का जितना परेशान होत है। एन्ने सारे कढ़ाई घरे खाए आए हैं। अरे कहाँ ये भागत है सारे? तैया रख पानी पी ले बचवा, पी ले पानी पी ले, दोनों जने पी ले। अरे ये बताई हमरी की ने उठवा के गुड़ ना हो पावत। अब वहीं तू लोग उठा लेके आए है ढूंढा मुंडा। तो कहाँ से आवे, एक कई बेटवा है और कतौ खिचड़ी ना हो तो हमार तो बुद्धि समझी में ना आवत है, का करत हो? अरे करत उरत है? छोड़ा ओके, हमार बुद्धि मर गयो है, तबही हमारे की खिचड़िए ना आवत उनके नैहरे से। यही कहावत है, वहीं तू लोग आ जावत है 11 तारीख के, वहीं सबके बताए रहे खिचड़ी पहले ही आ गई। चला, अच्छा, पी ले दोनों जने। अरे तू सब कुरुम चोर है, हमें पता है। यार, पानी हमने पिए, जा, जिससे पानी लिया न पीबे, जा, अच्छा भैया, जा। ए, रुक रे, यहाँ आ, ए, रुक भैया, रुक यार, खिचड़िया उतार रे सारे। हाँ, उतार के लेके आओ, लेके आओ। ए, हटाए दे टेबल, आओ। सारे पानी ना पिए, हमार पानी बर्बाद कर दे हैं। अरे नहीं के, बता कहाँ से आ गए? मन ढूंढा उंडा बात ना। सारे एकदम बुड़बकाई लड़कियां हैं कुल। लग जा ससुर के कुछ ए, हटाओ, हटाओ, ए, टेबल, चल, हटाओ, जल्दी भाग, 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 भाग। रख, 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 खोल, खोल, खोल। अरे बाऊ ढूंढा लागत बोलत आ। अरे सरऊ खोला, खोला पहले, खोला, खाए पी जाए। एक तोहार मेहरारू लेके आई है, सरऊ। ले लुओ बाऊ, बाऊ, ले लुओ। ले लुओ, खोल सारे। अरे बाऊ। अरे सरवा, ई का बहन रे? अरे बाप, अरे बाप। तोरे वजह से घबराई गए। पानी भी आवत रहा, पानी। अरे सरवा, एकदम मारा भैंस कई दे, सारे पानियो भरे के ना दे। चला अब जाए दे हटावे। और अब निकला है घरे में बाहरे ने, जा अलुइया पाला मार दे अलुइया के। का करे खाओ? भर के आवत जा, निकला, निकला यहीं से जा, जा आलू भर के तब आए। अरे सारेन कुल बर्बाद कर देहेन। अरे बाई रे, हमरे पनिये कर्जवा ना चुकाए न। अरे बाप, अरे बाप, क्या बताई, बर्बाद हो गए माई। अरे।